बाबू को फॉर्चूनर चाहिए, दुल्हा देखे में बकचंदर, दुल्हन सुंदर चाहिए, साला ऊपर से इनको फॉर्चूनर चाहिए, दहेज में बाबू को फॉर्चूनर चाहिए। खुद अंगूठा छाप, बीबी हुन्नर चाहिए, खुद है गवार, बीबी हुन्नर चाहिए, साला ऊपर से इनको फॉर्चूनर चाहिए, दहेज में बाबू को फॉर्चूनर चाहिए। दुल्हा देखे में छछूंदर, बीबी सुंदर चाहिए, साला ऊपर से इनको फॉर्चूनर चाहिए, साला ऊपर से इनको मोटरसाइकिल चाहिए। अच्छा मोटिका, बरदेखू बन के आइन तहार दादा, हमरे थोड़ी ना गर्ज रहा है कि हमसे बियाह कइ लियो। हाँ, 70 फेर जी गर्ज कहा है, तब तहार दादा, हाँ, रोए गाय का बियाहवा कइ के गइन, हमरे नाई गर्ज रहा। हाँ, दुलहिन देखे में छछुन्नर, दुल्हा हीरो चाहिए। दुलहिन देखे में छछुन्नर, दुल्हा हीरो चाहिए। साला ऊपर से इनको सरकारी नौकरी चाहिए, साला ऊपर से इनको सरकारी नौकरी चाहिए। अच्छा, हम छछुन्नर है का? हमरे दादा कुल गर्जिया नाई रहा है। अगर हम नाई पसंद होतन तो ऐसा बियाहवा होइ जाते हैं? का हो बड़के दादा, मर्दवा नहीं कि तू तो हमेशा जब देखो तब तू हमरे बड़की अम्मा से झगड़वे करत रह जात है। समझावत समझावत हम हार जाइत है, लेकिन बड़के दादा तोहरे आदत में कौनो सुधार नाई आवत बा। ई देख ना, आरी बगली, हाँ, ताक झांक कैला कि कैसे रहत है, हाँ? बूढ़ बुजुर्ग कैसन रहत है, लेकिन तू मर्दवा सुधर नाई जाबा, हाँ। यार आपन दिल तकलीफ रहे, आई थे मूड आपन फ्रेश करे, तो तू जोन है अपने लेके बैठ जात है, झगड़ा कल्ला करत रहत है, जहाँ देखा तहाँ करकट। हाँ, घरे रही तो सारे को हुआ दिमाग डिस्टर्ब रहत है, अब यह आई थे तो तू डिस्टर्ब के रहा था। का बड़के दादा, अरे सुधर जा, काहे झगड़ा कल्ला करे था? ये का करी कल्लू, ऐसन तहार बड़की अम्मा हइये हैं। कहा थी दुल्हा देखे में छछुन्नर, इनको बीबी सुंदर चाहिए। बताओ हम छछुन्नर ही? अरे बड़के दादा, हाँ, आपन मुड़वा पटक ली कि आपन खोपड़िया, हाँ, बताओ कैसे तू सुधर पइबो, हाँ, कैसे तू समझ पइबो? जा ये बड़के दादा, तू रह जाबो गंवार के गंवारे। अरे भला बा, ई गाना हुए, हाँ, गाना चला बा आजकल के, तो बड़की अम्मा हुए गाना गावत रही और तू जो है समझ ले फुरे फुरे। जा ये बड़के दादा, और बड़की अम्मा तू का करे चिढ़ाई देती बड़के दादा के, हाँ? बड़के दादा चिढ़ाई देती, बड़के दादा आपा कोई देती ना अपन समझे लागत सही सही कि बड़की अम्मा ऐसे कहा तइन। बताओ बड़के दादा, घरे रही तो घर वाले तबाह किए थे और ये आई से मनान करे तो तू लेके पड़ जा तो तू तबाह कर दे तो का बड़के दादा? अच्छा, तो ई बात है, ससुर पहिले ना बताओ रहा तू है। हाँ, तोहरे बड़की अम्मा कितना काव कही दिहन। इहे तो झिनकुआ के पापा, इहे तो हम कब्बे से कहत ही तुहे बतावे के सोचत ही, लेकिन तू हमार एक न सुनत हौ, आपन वाली कहे जात हौ, कहे जात हौ। अरे गाना रहा, इसे गुनगुनाए दिहन, हंसी मजाक कइ दिहन। अब तू हस्बैंड है, तेरे साथे इहो नहीं कह सकित भला। ए बड़की अम्मा, बड़की अम्मा, हमें देसी रोटी दे दियो, हमारी अम्मा बनाए नाई है अभी। कैसे जाओ बड़की अम्मा से मांग के खाई लियो। हाँ। कहो सलोनी, तू आज पढ़े नाई गयो? नाई बड़की अम्मा, आज नाई गएन पढ़े। अम्मा उम्मा सब खेतन चला गए, यही के नाते नाई गएन पढ़े। काहे ते रोवत है कल्लू भैया? काहे रोवत है रे कल्लू भैया? हम तो देख के रोआए लग गए। का भाई, काहे रोवत है? का बात है, काहे कल्लू भैया रोवत है? अच्छा, ई बात है। काहे रोवत है कल्लू भैया? पैंट में हग दिए हो का? ऐसन बात है ना बड़की अम्मा, जौने गोड़े से आए रहन, अब वही गोड़ दबाए के हम चला जाई। हाँ, यही में हमार भलाई बा। दादा, यह घर में एक से बढ़ के एक शैतान रहथिन, हाँ, एक से बढ़ के एक शैतान रहथिन, जेकर मुकाबला हम नाई कर सकित है। तो हमार भलाई यही में बाटे ना बड़की अम्मा कि अब हम गोड़ दबाई के हम चलता फिरी। हाँ। चला ये कल्लू, तोहार दुख दर्द यहाँ समझे वाला केउ नाई बा। हाँ, जैसे रहो भैया वैसे अपने हाल पे छोड़ दियो। भगवान जौन फैसला करिहैं तौन देखा जाई। हाँ, भगवान कुछ सोचबे किहे होइहैं, का कही जा सकित है। हाँ, यहू आयन यहू सुख के चैन नाई मिला। घरे रही थे तो घर वाले तबाह किहे रहथिन। अब हमें कोनो चीज के सहारा नाई रह गया है कि का करी। हम तो अपने कामे आए रहन, अपने मतलब से कि अब नाई रह जात बा। अरे 18 साल हमार होई गए है पूरा, और सुनी थे कि 18 साल पे सबके बियाह होत है। हाँ, 18वाँ हमार चले लाग, आज 18वाँ लग के 2 दिन बीती गए है। अब बताओ भैया लोग, हाँ, का करी? अब हम आए रहन आपन बियाह पूछे कि हमार बियाहवा उआहवा कहूँ तय कराए दो बड़के दादा बड़की अम्मा। अब यहाँ तो देखी थे दुख दूसरे नौटंकी चालू बाटे। हाँ, चली अब घर के चली, का करी? हाँ, आगे पीछे केउ नाई बाटे कि हमरो हाथ गोड़, जौन है प्यार मोहब्बत करे वाला केउ रहे। हाँ, उ तो बिना मेहरारू के होइ ना पाई भैया लोग। तो सोची थे कि कौनो मेहरारू मिल जात, हाँ, तब्बे हमार काम बन पाई। का हमार 18 साल उमर होइ गए है, अब रही नाई जात बाटे। अइसे ना मोटका, हमहू जाए थे ड्यूटी पे, हाँ। ये बड़की अम्मा, बड़की अम्मा, हम कल्लू भैया से कुछ गलत बोलेन का? कल्लू भैया गुस्साई के चला गइन। हम तो यह कहेन ना कि पैंट में हगे हो का? काहे तब्बे रोवत है कुल लड़की, हाँ? ये तोहरे बोले के होई ना तरीका, मने कलुआ 18 साल का होई गए, 19 साल का, उ पैंट में हगी, हाँ? ऐसन तू बात करत ही, तो उ झलझलाई जाई नहीं का, इस नाते चला गई। हो, देखो बड़की अम्मा, अब का होई, कल्लू भैया रिसियाई गइन। कल्लू भैया, ए कल्लू भैया, लागत है कल्लू भैया के मनावे इनके घर ही जाए के पड़ी। अरे ये महारानी, महारानी हो, अब उठ जाओ, बहुत सोई गई, उठ जाओ। अरे ये कुंभकर्ण के दीदी, कुंभकर्ण के दीदी हो, तनी उठ जाओ अब। हाँ, सुबेरे के 9 बज गए, उठ जाओ। का अम्मा सुबेरे सुबेरे चिल्लाए लागिउ, न सोइबी न सोवे देबू, हैं? बताओ अभिन केतना देर भा है, केतना देर भा, यही लागे तुरंते जगावे लागू। अभी देखो तो 5 बजत होई। ये कुंभकर्ण के दीदी, 9 बजत है घड़ी कई, दुनिया कहाँ से कहाँ पहुँच गई। हाँ, देवरान तहार खाना बनाए चुकी से, बेचारी अकेले कुल काम करत है, आ तू यहाँ बेड तूरव। हाँ, एक ठू हमरे बाटे दोखी बा, उ समझबे न करत। हाँ, उ दहिजरा पूत नहीं ते मूड़े पे चढ़ाई लिए बा तू है। हाँ, यही नाते ना तो एक फट्टा लगावत दिमाग सही होत। बताओ, इतनी टाइम तक बहुरिया घर कई सोवत ही? अरे का होइगा अम्मा, का होइगा, काहे चिल्लात है? अच्छा, हम चिल्लात ही? मने तहार मेहरारू अभिन तक सोवत है, 9 बज गए। हाँ, ई सोवे टाइम हो? अरे ई सोवे टाइम है, दुनिया कहाँ से कहाँ पहुँच गई। हाँ, ई सोवे टाइम हो, अभी सोवत है? ऐसा ना दहिजरू पूत ना लोलवा काट लेबा, जान लिहो। हाँ, हम्मे ना कहो कुछ। हाँ, अब बियाह जब तय भरा तब्बे कहे रहो कि तू रानी बनाए के रखब, तुम्हें 10 बजे सोए के उठाई, तुम्हें नाश्ता दियब, चाय दियब, अपने हाथे से धोखा से बियाह करियो। हाँ। ये काकी, कहाँ है वो काकी? क्या सुनते नाई बाटे, पता नहीं कहाँ सब घुस जात है। इतना जोर जोर से गोहराइत बाटे। ये काकी, काकी, ये ककिया। ए करे नतिया काड़ा, हाँ, यही तो बा, इतना ढेला से साख लिए है, देखात नाई है का, हाँ? देखात नाई है? अरे दादी, देखात काहे नहीं बाटे, लेकिन जैसे सबके साख सूंघा बाटे, हाँ, कि बोलते नहीं, इतना जोर जोर से बुलावत रहन, तो यही मारे, हाँ। ऐसन है कलुआ, अबहिन ते चल जो, जौन गोड़ दबाए का है, हाँ, यही गोड़े से चला जाए, काहे से यहाँ होता है हंगामा। हाँ, ई जौन बाटे ना रजुआ, अपने मेहरारू के मूड़े पे चढ़ाई लिहे बाटे, हाँ, 9-9 बजे सोए के उठत है, ई बताओ, इसी उठे के टाइम हो? हाँ बूढ़ा, ऐसे बाटो कुल जगह ही बाटो हमरे बारे में, हाँ, आ ये नहु दहिजरू पूत नाई बोल पउतिन कुछ, हाँ, हमार कितना बदनामी होई। अरे का हो विधाता, हमरे भाग में इहे कुल बनाए रहे हो, हाँ? 18 साल हमार उमर होइ गए, 2 दिन आज बीत के खसक गए 18 साल में। और जौन है हम बियाहे के आपन बतकही करे आ गए रहन बड़की अम्मा के यहाँ, तो वह कहानी स्टार्ट बाटे, लड़ाई झगड़ा फौजदारी होत बा। यह आयन तो यह हाल इहे बाय। अब बताओ, यह बीचे झगड़ा कर लो, हम कैसे आपन चर्चा करी कि हमार बियाहवा जरूरी बा? अब अकेले नाई कटत बाय। बताओ, हैं? भाई बहन आपे बताओ, हैं? भगवान नाई समझत हइन मजबूरी, तो आप लोग तो समझ सकत हो। अगर आप लोग समझत हो अगर मजबूरी, तो एक एक सब्सक्राइबर सब जने करो। हाँ, हमरे चैनल के सब्सक्राइब जरूर कर दो। हाँ, भुलाओ ना, तनिको भर सब्सक्राइब करबे नहीं कर तो हमार मनोबल नहीं बढ़ पावत है। तो देखो भाई बहन, हमार बियाह कितना जरूरी होइ गया, 18 साल बीतू के जात बाटे धीरे धीरे, 2 दिन लाग गए 18 साल में। और हम कैसे आपन दुख दर्द आपन व्यक्त करी? हाँ, जहाँ देखो तहाँ तमाशा बाटे, भगवानो नाई सोच पउतिन। का हो प्रभु, कुछ हमरे बारे में सोच लो, कुछ कल्लू के बारे में सोच लो। अरे कल्लू के बियाह कराई देते हो, हाँ, तो 10-5 रुपया के प्रसाद तोहे हम चढ़ाई दीत, हैं? कुछ घूस पानी ले लो, लेकिन हमार बियाहवा तय कराई दो, हाँ? घर वाले हमार बतिया तो सुने के पहले राजी हुए। अरे कल्लू ससुर, तू मनाओ, तहार बियाह नाई भय बा। अगर बियाह होइ गए होत ना, उ चक्की में पिसात्या तू, जैसे हम पिसात ही आज। हाँ, माई कोर से बोलत ही तो उ दहिजरो पूत कह के भोंकत ही है। अब अगर एकरे तरफ से बोलत ही तो माई दहिजरो पूत कह के दौड़ावत ही है। हम तो बुरा फंसन कल्लू, बुरा फंसन। अरे काका, कुछ कहो ना, हाँ, कुछ कहो ना। अरे मर्दे नहीं के मलइयो कटबो, हाँ, और ऊपर से जौन है दुनिया भर के बतकही करबो, हाँ, मेहरारू पाए बाटो, हाँ, तो बहुत जौन है ज्यादा बरियाए गए बाटो। अरे हमरे जियरा से पूछो, हमरे जियरा के हाल चाल पूछो, कैसे बीतत बाय। 18 साल हमार बीत जात बाटे, आज 18वाँ लग गए है, 2 दिन में हम चलो गए, धीरे धीरे हमार 18 पूरा होइ जाई। हाँ, अबहीं केउ जने बियाहे वा गौने कोनो नौवे नाई लेत है। हाँ, हम अकेले कैसे काटित बाटे, उ तो हम जानित है। बियाह करब हमार केतना जरूरी, हमरे साथे के जे 18 साल के होइ गए, तेकर तेकर बियाह गौना कुल होइ गए है। यह तो हमार कोनो बतिये नाई सुनी जात बा। जहाँ जाइत बा, बड़की अम्मा के यहाँ गएन, तो वह रगड़ घिस होत बा, झगड़ा होत बा। हाँ, यह आयन तो यह जौन है दुनिया भर के पंचायत होत बाटे। का कही जाए, हाँ? अब मेहरारू पाई गए बाटा, तो ओकर नाई महत समझ पावत बाटा। अरे हम नाई मेहरारू पाएन, हमरे जेरस पूछो। ए दहिजरे पूत नतिया गाड़ा, बियाह करिहैं, बियाह करिहैं। अब दिया एक ठो से दे जाबो, भाग यहाँ से। कही गाड़े बियाह करिहैं, बियाह। जब बियाह किया बा ते तंगानी तारत है। यही में अभी लड़िका ऐसे हैं, नहीं पिद्दी यस। अरे जो पहिले कमाए खाए लाग तब बियाहवा करे, लाइक मेहररुआ कहाँ रखबे? अभी अपने पिद्दी यस है। अरे तड़ी बड़ा होइ जा, सयान होइ जा, तब शादी के बारे में सोच। अभी शादी के बारे में ना सोच। हाँ यार कल्लू, अभिन तहार बियाह कउन उमर है भाई? बियाह बियाह किहे हौ, तरसत हौ बियाह बिना। एकदम मेहरारू आइ जाई, अकल ठिकाने लग जाई। हाँ, जउन आरती भजन भगवान के करत हौ ना, उ मेहरारू करे के परी, तब मेहरारू शुद्ध रही। दुई अगरबत्ती सुबेरे जरइबो, आ दुई राती कई, तब्बे भइवा खुश रही, नाहीं तो नाहीं खुश रही। अच्छा, दहिजरू पूत, तब्बे तुहूँ त दुई अगरबत्ती सुलगावत हौ, तब्बे कही कि काहे ई कैलाशी झुलुस गए बाई, दुई अगरबत्ती रोज सुलगावत हौ या का, तब्बे एकर आदतिया बढ़ि गए, तब्बे। अइसन है ना, तोहरे लोग दुनिया भर के परपंच ना करो। हाँ, कल्लू का दुख दर्द केउ नाहीं सुने वाला बाटे, तो तोहरे ही लोग कहाँ सुन पइबो? हाँ, दुनिया भर के परपंच ना करो, हम जाइत बाटे। हाँ, हम्मे अपने हाल पे छोड़ दियो, जैसे बीतत बाटे वैसे बीती। भगवान जौन लिखे होइहैं हमरे भाग्य में, उहे होई, ओका केउ टारी नाहीं पाई। का करब हम मनई के तेल लगाई के? हाँ, जब भगवाने नाहीं सुनत हइन हमार। हाँ, भगवान जी से कहे हैं कि 10-5 रुपया का प्रसादो चढ़ाई देब, भगवान जी हमार मदद कर देते हो। 18 साल हमार उम्र होत जात बाटे, दुई दिन 18 साल में चलो गए, लेकिन भगवान हमार सुन नाहीं पावत हैं। ठीक बाटे, हाँ, चलित बाटे, दुनिया भर के परपंच तोहरे लोग सुनाई दिहो। हाँ, केउ जने मदद नाहीं कर पावत हो, अपना तो बियाह कइ के फिट है, और हमें कहा था लड़िका है। अरे लड़िका से थोड़ो होत है, हाँ? मना से, मन से बियाह होत है। हाँ, हमार मना तो बड़ा होइ गया है, हाँ? शरीरिया थोड़ो होत है, दिमगवा तो बड़ा होइ गया बाटे। और केहू भरोसे थोड़ो मेहरारू लावे कही थे, अरे अपने भरोसे लेके आई। हाँ, मेहरारू आई तो ओकर जिम्मेदारी हमरे तो रही, हम ही तो कमाए धमाए के हम जौन है मेहरारू के अपने रखब, खियाई पियाई, केउ हमें दे दी का? हाँ, अरे घर के बड़ा बुजुर्ग सब जने रहो, तब हम सोचन कि जौन है चलो भाई कहि दी कि हमार बियाह हुआ कराई दे, हाँ, हमरो दुई रोटी का ठिकाना होइ जाए। लेकिन तोहरे लोग है मतलबी स्वार्थी है, हाँ, सोचत है कि कलुआ बियाह होइ जाई, घर गृहस्थी बस जाई, हाँ, तो कलुआ अपने में व्यस्त होइ जाई, तो कैसे हम कलुआ से कोनो काम लेब? हाँ, जब होई तब कहबा आटा पिसाई दा, हमार सब्जी ले आवा, हमार फलाने के लेके चले जा नैहरे, धमाके लेके चला जा, हो ये वह, हाँ, और हमार काम आई जाता तो दुनिया भर के तोहरे लोग के परपंच आई गए। तोहरे लोग चाहता कि कलुआ के बियाह ना हुआ, ना लड़के बच्चे हुए, कलुआ के कुल धन दौलत कुल हड़प ली, इहे तोहरे लोग के मन में बाटे। हम कुल अब समझित बाटे, कुल बूझित बाटे। हाँ, तोहरे लोग ड्रामा हमरे सामने किहो झगड़ा कल्ला करे के, हमें देख लिए बाटे। तोहरे लोग के ला के कलुआ एक बियाह के बात करी अपने, तो तोहरे लोग दुनिया भर के परपंच कइ दिए हो, झूठे फूर झगड़ा करत है हमरे सामने। साला हम यहाँ झूठे अइबे किहन, हाँ, ये हम ना हिक नहीं रहा। हाँ, चलो कल्लू, हाँ, अपन पैर आगे आगे करो, हाँ, यह घरे ठिकाना नहीं लाग सकत है हमार। हम लाख छुपाएं प्यार मगर दुनिया को पता चल जाएगा, लेकिन छुप छुप के मिलने से मिलने का मजा तो आएगा, लेकिन छुप छुप के मिलने से मिलने का मजा तो आएगा। ये लागत बा भाई बहिन हमार काम होइ जाई। हाँ, जौन भगवान जी के घुसवा दिए कहे ना 10 रुपया के प्रसाद चढ़ावे के, लागत बा भगवान जी पिघल गइन। हाँ, यह लागत बा काम बन जाई। हाँ, रिंकिया ना ये समय मस्ती में चढ़ी बाटे और रिंकिया हमार दुख दर्द जरूर समझ ली। हाँ, अब्बा ये से बतियाई थे ना, हमरे घर वालन के जरूर पटाई ली। हाँ, घर वालन के राजी कइ दी। हाँ, काहे से आजकल के ये नए जमाने के बच्चे हैं सब। हाँ, तो ये सब समझिए हमार दुख दर्द। हाँ, पुरने सारे तो समझबे नहीं करती कुछ। हाँ, आपन काम बनाई ली है, आपन आपन बियाह कइ लीन। और हमरे दाई जौन है, मैं कहियो तू लड़िका बाटे हो, बताओ। हाँ, भाई बहन हम लड़िका है ना, इतना ज्यादा हम जौन है परिपक्व होइ गए हैं ना, और हम लड़िका सब बूझ लिए बाटे। इतना समझदार हम बाटन, हाँ? बताओ भाई बहन, हमरे समझदारी में कोनो चीज जौन है छूटा बाटे? जे कल्लू से पंगा लेते ना, तेका कल्लू अच्छे अच्छे के नंगा कइ देथिन, हाँ। लेकिन दुनिया हम समझ नहीं पावत बाटे, हाँ, कि कल्लू का है, कल्लू के अंदर टैलेंट का है, हाँ। कल्लू कितना जौन है, और का कहिया था, मचोर, नहीं, मैच्योर, हाँ, ये कहिया ले ना, तो मैच्योर कितना हम बाटेन, हाँ। अब का कही हम, हाँ, ई घर वाले नहीं समझ पावत हिन हमरे। चलो रिंकिया से बतियाई, रिंकिया हमार कुछ काम कइ सकत ही। ये रिंकी, रिंकी, का करत हिउ, हाँ? ये तू अकेले का बैठी हो और बड़ा बढ़िया तू गाना गावत हिउ, हाँ? हम जनते नहीं रहन, हाँ, कि तू इतना बढ़िया गाना गावत हिउ। चलो तोहार ना, ये हम एडमिशन करवाई दी, हाँ, संगीत में, और बढ़िया फर्स्ट क्लास के संगीत सिखावत हैं मास्टर, हाँ, हमार परिचित हैं गुरुजी, हाँ, जौन हम कहि देब ना, तौन जौन है, वह तुरंत कहि देथिन, हाँ। तो तोहार हम एडमिशन कराई लिए, तू बढ़िया सीख जाओ संगीत, और जौन है, आगे चल के बहुत काम आई, हाँ, नौकरी चाकरी भी अब संगीत से मिले लाग, हाँ। तो बढ़िया फर्स्ट क्लास के कहूँ मास्टर होइ जाबू संगीत के, हाँ। कहूँ लड़के लइकन के पढ़ावे के साथे साथे अब जौन है सरकार संगीत उंगीत पे बहुत ध्यान दिए है, तो जौन है वह तू संगीत के मास्टर बन जाबू। हाँ, तो यह नाते चलो तोहार एडमिशन करा दी। हम तो आज सुन जान पाएन, हाँ, और कब्बो बतइबो नाहीं क्योंकि हम इतना नीक के गाना गाई थे। हाँ, हमें बहुत अच्छा लाग रिंकी तोहार गनवा, एक दाईं फिर से सुनाइ दो रिंकी तो। सही कल्लू, हाँ सही, हम बहुत बढ़िया गाना गावत है ना, सिंगर बन जाबै। हाँ सही, बहुत बढ़िया गाना गाइत है हम। हाँ रिंकी, तू बहुत बढ़िया गावत हो, हाँ, बहुत बढ़िया गावत हो, हाँ। वो जौन टीवी में ना आवत है, रेडियो वेडियो में गनवा, वो से तनिको तू कम नाहीं गावत हो, हाँ, बहुत बढ़िया। अच्छा रिंकी, एक ठो बात पूछी, हम अबकी जौन है अपने पसंद से मेहरारू ले आई अपने घरे, हाँ? भक छछुन्नर कान कहाँ कई, तोहरे घर में तो तोहरे पसंद के सब्जी मिलबे नहीं करत, हाँ? तू मेहरारू खाक लइबा। ये रिंकिया, तो हमार मजाक उड़ावे लायक है, हाँ? तो हमार मजाक उड़ाइबे? और रही बात गनवा के ना, जो तो गनवा गाहे, वो तो हम तोर मन रखे करती कह दे रहे ना। जौन कंकलिया नहीं गावत ही, हारमोनियम लेके, हरियन वरियन, वहू तो बदतर गावत है, हाँ। जैसे लागत है कि बांस, हाँ, बांस बाजत है, वैसे तू गावत है, हाँ। कथू लायक नहीं, कोनो करत लायक नहीं गाना, छी। हाँ, छछुंदर यस। हाँ, न देखे लायक, न लीपे लायक, सॉरी, न देखे लायक, न लीपे लायक, कथू लायक नहीं है। छी, घिना आवत है तोरे ऊपर। कल्लू, अभिन तो तू कहत रहे हम बहुत बढ़िया गाना गाइत हई, हाँ? अब का तहार तनी भर उ कह दिहन, सही बात बोल दिहन, त का ना रहे, का ना कोची जाई। हे भेज रे पुत, हम फटाबास गाइत हई, अभिन तो कहत रहो सिंगरवा खान गावत हूँ। हाँ, सिंगर के नमवा नाई बताए रहो, कहो रेडियो में आवत है, इतना सुरीली गाना गावत हूँ। दहिजरू पुत मेहरारू लइहैं अपने पसंद से ही, हमहू देखी त तहार बियाह कैसे होई। अरे, तै हमार मजाक उड़ावे लायक होई गए है रे, हाँ, रिंकिया, तै मजाक हमार उड़ा देबे। अरे, का कही, हाँ, हमरे बाप महतारी निकम्मा हैं सारे, हाँ, बाप महतारी हमारे एकदम निकम्मा हो चुके हैं, नहीं तो, हाँ, तुम जैसे, हाँ, छछुंदर हमारी मजाक नहीं उड़ा सकती थी, हाँ, बाप महतारी के जरा सा भी ख्याल नहीं है कि लड़का उनका 18 साल का हो गया है, 2 दिन बीत भी गया है, हाँ, कि उसका शादी ब्याह तय करा ले, हाँ, अच्छी सी लड़की ले आए, बहू ले आए अपना। ना तो तोहरे वार छछुंदर हमार मजाक उड़ावे लायक है ना, तोरी ना लीपे लायक ना पोते लायक, हाँ, कथू लायक ना हो, जैसे लागत है बांस बाजत है, बोल देतू तो लागत है जैसे बांस बाजत है, गाँव कौन हाल हाथ है। भाग यहाँ से, भाग, भाग, दहिजरा पुत, हुर, हुर, हुर। फुर, फुर, फुर। तो ना फटीचर, हाँ? तोर घर भर फटीचर है, तो हइये है, हाँ? तोर महतरिया और बड़ी फटीचर है, तोर दादा फटीचर, हाँ? तोर भाई फटीचर, तै फटीचर, तोर हुए वाला जौन आदमी है, वो फटीचर है, समझे? तो हम फुर के बक, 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 कुतिया यार। फुर, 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 फुर। तोरे वार छछुंदर का थूके तो थू, थू, थू। दिमाग खराब कर दी साइकिल हुआ है, छछुंदर का ने कहाँ कई फटीचर। देखो भाई बहिन, हाँ, जिंदगी के हम सबसे बड़ी गलती की है ना आज। हाँ, जब ये रिंकी के लगा हम आई गए, एका देख के, एकर ये छछुंदर तो हिंदुस्तान में खोजत नहीं मिली, हाँ, हाँ, ऐसे केहू से कही जात है, हाँ, ऐसे केहू से बात कही जाला, जने मेरे एक हाथी, बताओ भाई बहिन, हाँ, दू जगह ही गए तो चले भरे रहा, हाँ, कुछ इज्जत पानी बचू गए, हाँ, काका के यहाँ, हाँ, और बड़की अम्मा के यहाँ, और एकरे लगे आए, तो ई तो जौन में बात कही करेला, हाँ, कि बेइज्जत कर दीस, बताओ, हाँ, एकरे अच्छा सुंदर जिंदगी में ना केहू के मिले, हाँ, जेकरे घर जाई ना, तेकर अगिए लगाई दी, हाँ, केहू सुख चैन से तो ई हरामजादी नहीं रहे दी, हाँ, एकरे अच्छा सुंदर, हाँ, हाँ, बताओ हाल, हाँ, काल के बिटिया आज हमें ऐसे बोलत हिन, अच्छे अच्छे कल्लू से एक सलाम करत हिन, हाँ, कल्लू भाई के सब समझत है कि हाँ, कल्लू भाई से पंगा ना लियो, हाँ, जे कल्लू भाई से पंगा लेत है, तेका कल्लू भाई नंगा कर देथिन, और यन्ने तो हम बताइब, हाँ, यन्ने आज के बदला हम गिन गिन के लेबे, हाँ, जे आज हमरे बियाह में नहीं काम आवत है, तेकर तो हम दुर्दशा कई देबे, ते का अपने बूझ लेबे, और इनकी तो हम जौन सबक सिखाइब ना, कि समझे निहायत, हाँ, ये ना, इन्हें ना गोड़े पे ही गिरवाई दिए, तो हमार नाम कल्लू शेख नहीं। हाँ, ई बहिन, हाँ, सोझ अंगुरी से कब्बो घी निकरा है कि आजे निकरी, हाँ। उ जौन घर के पूर्वज कहे हैं ना, उ गलत नाहीं कहे हैं कि टेढ़े अंगुरी से घी निकरत है, तो हमहू कुछ ऐसा करे परी, हाँ। अब हमें कुंवारे मर जाए परी, हाँ। हम यही कूद के अब जान दे देत है, हाँ, ना रही बांस, ना बजी बांसुरी, जान दिया बहुत जरूरी होइ गए। काहे बियाह हुआ तो होई नहीं, रड़ुए मर जाए परी, तो ऐसे बढ़िया जौन है कि हम आजे आपन जान दे दी। अरे कलुआ, ये कलुआ, ते वहाँ का करत है रे? हाँ, तोरी अम्मा कहाँ बाटे? कुछ काम रहा है? ये बड़की अम्मा, अब हमसे ना कुछ पूछो, हाँ, आगे से कल्लू नाई रही है पूछे करती, हाँ, हम जाए वही कूद के जान दिए, हाँ, हमार तो समस्या नाई सॉल्व करते, तोहरो के यहाँ गए रहन, हाँ, हमरे बियाहे गौने के क्यों तनिको भर केहू के जौन है चिंता नाई बाटे, तो हम का करब रही के अकेले, हाँ, हम रड़ुआ रहे के दुनिया हमें रड़ुआ के चढ़ाई, ऐसे बढ़िया हम अपन जान दे दी, हाँ, और हमसे ना पूछो कहाँ गए हमरे अम्मा और कहाँ गए हमरे बप्पा। अरे ये कलुआ, कलुआ रे, ते का करत है रे? ते का करत है नतिया गाड़ा, आय? अबहिन तोर बियाह के उमर होई गई, अबहिन ते मने बताओ लैट्रिन कई के धोई न पइबे, आय? यही उमर में ते बियाह करबे, तोर बियाह के उमर बा, नीचे उतर के आओ नीचे। अरे ये कलुआ के अम्मा, कलुआ के अम्मा हो, देखो कलुआ का कहत है। रहब, हाँ, यहीं से कूद के हम आपन जान दे देब, हाँ, तू चाहे जौन चिल्लाओ, हाँ, हमार केउ चिंता करे वाला नाहीं बा, सब आपन आपन चिंता किहे बाटे, हाँ, और हमार चिंता करे वाला केउ नाहीं बा। बड़की अम्मा के यहाँ गए, बड़की अम्मा आपन अलग ना, और बड़के दादा नाटक शुरू किहे रहिन, हाँ, वही झगड़ा कल्ला कुल करत रहिन, और ओकरे बाद काका के यहाँ गए, वह दादी हमें कर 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 कह दीन, हाँ, का हम उल्टा सीधा कहिन, और ओकरे बाद जौन है रिंकिया के गए, रिंकिया तो सबके टार दीस, उ तो हमें बेइज्जत कइ दीस, हाँ, अरे हमें काव काव नाई गारी दीस, काव काव नाई कीस, हाँ, और जहाँ जाइत बा गाँव घरी वाले सब रड़ुआ रड़ुआ कह के चिढ़ावत बाटे, हाँ, बताओ हमार दुख दर्द केउ हमार देख पावत बाटे, हाँ, केउ हमार चिंता किए बाटे, तो हम एसे बढ़िया आपन जान दे दीत है। अब अम्मा ना हमें रोको, हाँ, हमार अंतिम विदाई तोरे लोग, हाँ, तोरे लोग अंतिम विदाई हमार देख लियो, हाँ, तोरे लोग के तनिको चिंता नाई बाटे ना, अब देखो, हाँ, कि कल्लू का करत हिन, हाँ, कल्लू के मरे से नाई तनिको भर डराती, हाँ, वो एक, दो, हम, हाँ, जौन जानो 10 तक गिनती गिनब, ओकरे बाद हम आपन यहीं पे की कूद जाबे। ते गिन ले गिनती, ते गिन ले, तोर बियाह कराई थी, हाँ। अरे नतिया गाड़ा, गए देखे तब आँखी पट्टी नाई खुला, हाँ? कि 2 दिन का जिंदगी है, ओकरे बाद फिर चाँदनी रात है, चाँदनी रात 2 दिन का फिर अँधेरी रात है। बड़की अम्मा किहाँ गए, वहूँ झगड़ा होत रहा, बड़की अम्मा तोरे बड़के पापा से। उनके दखिनहा काकी किहाँ गए, वहूँ होत रहा। अरे कुछ सीख ले, सीख ले, जब तक जिंदगिया बा आजाद से जी ले, और नाई तो यही कच्चा दम्मा होई तब पता चली। दहिजरू पुत नहीं तो शादी करिहैं। अरे ये कलुआ का पापा, कलुआ का पापा हो निकरो, कलुआ के देखो का आवत है, मरे जात है, जान देवे जात है। अरे कलुआ, ये कलुआ, ते का करे जात है? अरे बाप का नाम डुबाई दिहे सारे मेहरा कानी कहाँ का यहाँ। बताओ, बाप का नाम मिट्टी मिल जाई, का सब कही कि कलुआ उन्हीं के बेटवा रहा है, बियाहे खातिन कूद के मरि गई। अरे ससुर तहार बियाह हो, समय हो दो, बरदेखू अइहैं तब तो बियाह होई, कौनो बिटिया के बियाह हो जाई कई, अब बियाह तय कैली, हाँ? अरे कल्लू बेटा, तू काव करत हौ, काव गजब करत हौ? बताओ, अपने बड़के पापा के लवंडा हौ, तू कूद के जात हौ जान दे, आय? बताओ ले, बताओ। अरे भैया, बियाहे खातिर ना तरसौ, हमरे सब बियाह किए ही, बियाहे फल जानित है, हाँ। सही कल्लू, अरे कल्लू उतरि जाओ बच्चा, उतरि जाओ। हाँ, बियाहे के बाद जिंदगी का होइ जाई, नरक में होइ जाई जिंदगी। अबहीं न कम से कम जिंदगी जी खाई लो बेटा, जी खाई लो, उतरि जाओ, ऐसे गलती ना करे जाओ, उतरि जाओ। अरे जा ये कल्लू, हम तो नाई जानत रहन इतना मेहर मऊगा हो तू, हैं? बियाहे खातिर आपन जान देवे जाबो कूद के। अरे भला भाई, कौन बेटा है ना तू हो? उतरो, उतरो। हाँ, अपने काकी की बात मानो, उतरो। अरे ये कलुआ, उतरिया, उतरिया, नाई तो अगर हम आई जाब छत तो बहुत मार मारब। हमारी इज्जतिया ते मिट्टी मिलावत है, बहुत ही मार मारब, नाई तो उतरि जा, उतरि जा। ये बड़के दादा, बड़के दादा, दुनिया भर के परपंच ना करो, हाँ। अब आहो परपंच करे हैं। अरे, हम तोहरो के यहाँ गए रहन, हाँ, तू आपन अलग परपंच चालू कर दियो जानबूझ के कि कलुआ कुछ कह ना पावे हमसे, बियाह चर्चा ना कर पावे, हाँ। काका के यहाँ गए, वनहु परपंच करे लागे दुनिया भर के, झूठ फूट जौन है नौटंकी करे लागे, हम नाहीं समझत हन का, हाँ? हमरे समझदारी में कोनो कमी बाटे का हमरे, हाँ? तोहरे लोग नाहीं समझत हो ना कि लड़का है, हाँ? तोहरे लोग जानत हो कि लड़का है, लेकिन बहरवा वाले सब अच्छे अच्छे सलाम ठोकथिन कल्लू का, कल्लू का अच्छे अच्छे सलाम ठोकथिन। जे कल्लू से पंगा लेता, तेका कल्लू तुरंत नंगा कइ देथिन। बुझो कि नाहीं? हाँ? आ हो गया दुनिया भर के परपंच हमरे सामने करत हो। जब तक हमार बियाह तोहरे लोग नाहीं तय कराई देबो, तब तक हम यहाँ से नाहीं उतरब। हाँ, और अगर हमार बियाह नाहीं तय कराइबो, तो हम आपन ही 10 तक गिनती गिनब, और ओकरे बाद कूद के जान दे देब, तोहरे लोग के जेलियो हुई। हाँ, जिंदगी भर तोहरे लोग जेल में सड़बो। हाँ, और हम लेटर दइ आहन पुलिस थाना में कि अगर हमरे जान मान के कोनो दिक्कत भय, तो ओकर जिम्मेदार बड़के दादा और जौन है काका हुइहैं। और हमार दादा जौन है ना, दादा, तू नाहीं बच पइबा। हाँ, तोहरे नउवा लेटर में लिखे हैं, एप्लीकेशन में लिख के आए हैं तनवा पे। का बूझ लिए बाटो, तू बचबो? हाँ, तनिको भर ना है कि लड़का 18 साल के होइ गया है, बालिग होइ गया है, वकरे बारे में चिंता कइ जाए, हाँ? वहू का जौन है कुछ मन कहत होई, हाँ? बताओ, अकेले हमार तनिको भर कटत नाहीं बाटे, हाँ? जेकर देखो तेका जौन है आपन मेहरारू ले ले, हाँ? गाड़ी घोड़ा से घुमाए रहत है, हाँ? पार्टी सार्टी में जाला आपन मेहरारू लेके, और हम जौन है कुकुरिया से अकेले पहुँची था कुल जगह जहाँ जाइत है, हाँ? सब हमें रड़ुआ रड़ुआ कह के गाँव भर चिढ़ावत है, और तोहरे लोग तनिको भर चिंता नाहीं किए हो कि कलुआ के घर बस जाए, कलुआ आपन जिंदगी जिए, प्यार मोहब्बत से जौन है रहे पावे। लेकिन तोहरे लोग हमरे बारे में तनिको भर चिंता नाहीं किए बाटे हो। अब तोहरे लोग हमार बियाह जब तक तय नाहीं कराई लेबो, तब तक छुट्टी नाहीं पइबो। और हम जान दिए जाइबो, 10 तक गिनती गिनब। और अगर हम मर गए, कुछ होइ गए, तो तोहरे लोग बांध के जाबो जेल में, का जान लियो, नोट कर लियो। हम तोहरे लोग के जौन है सुख से रहे नाहीं देब। हाँ, मरे के बादो तोहरे लोग सुख से नाहीं रह पइबो। हाँ, अब आपन सोच विचार लियो कि तोहरे लोग के का करे के, जेल जाबो, चक्की पिसबो, हाँ, कि कल्लू का बियाह करेबो। हाँ, ये का तोहरे लोग सोच लियो, समझ लियो। ऐसन है कलुआ, जब ऐसन बात है, ते कूद जाओ, ते कूद जाओ, तोर बियाह नाहीं हो, ते कूद जाओ। हाँ ससुर, तो कूद के हमरे लोग के फंसाई दे तू। हाँ, फंसाई दो कूद के, तू कूदो। अरे यस ना कहो भैया, बेटहनवा कूद जाई, कुछ होई जाई तो कहाँ कल्लू यस लड़का हीरा पाई में आए। यस ना कहो भैया, यस ना कहो। अरे भौजी, इन्हें कूदे दियो, मारे दियो, इन्हें कूदे दियो, हाँ, कूदे दियो, इन्हें कूदे हैं। कूद, कूद रे कलुआ, कूद। से एक दाईं सोच लियो, इन्ना सोचो अम्मा कि तोहार नउवा नाई बाटे एप्लीकेशन में, तोहरा नउवा डारे हैं, हम इतना चूतिया नाई है ना, तुहू जाबू दादा के सथवा। छठवाँ, सतवाँ। और बड़की अम्मो जइहैं, ककियो जइहैं, हाँ, केहू के नाव नाई छोड़े, यहाँ तक हम रिंकियो के नौवा लिखवाई दिए हैं ना, केउ नाई छुटबो, हाँ, सोच विचार लो, हम गिनित है, एक, दो, तीन, चार, पाँच। हाँ, चल, छह, हम गिनत ही। चल ते कूद, कूद, दोखिया कूद, ते तोका हम देख ली, कूद। आखिरी बार सोच लो अम्मा, हाँ, आखिरी बार सोच लो। छह, सात, आठ, नौ, 10। हेलो देखो, जाई बे कूदे, हाँ। हे प्रभु, हम आइत है, हम तोहरे दुनिया में आइत है, हाँ, तू हमार नाई हित भयो, हाँ, 10 रुपया के प्रसाद कह रहन चढ़ावे के मर्दवा स्वामी, घूस पानी कुल कह रहन, लेकिन तू हमार नाई सुनो, हाँ, कल्लू केउ नाई सुनत बा, तो हम आइत बा तोहरे दुनिया में, हाँ, आइत बा, तोहार हमार हिसाब वही होई, हाँ, जौन 10 रुपया कह रहन ना, प्रसाद चढ़ावे के, ओकर हिसाब हम आइत है, आइत है तुहे हम तो, जौन है, तोहरे साथे आई के हम ओकर हिसाब किताब करित है। मर गए, मर गए। अरे दादा, अरे बाप, गोड़वा तो हमार लागत उठते नाई बा। मर गए। हे प्रभु, हम आई गए, आई गए। आपन हिसाब किताब करे। ई दुनिया हमरे काम के नाई बा। आई गए, आई गए। दादा, ये ऊपर बियाह करबे ते, बियाह ले लात, ले लात। तो बियाह करबे, आई तो का, अब तोर हाथ गोड़ हम तोड़ब, हम तोड़ब, हाँ। चलो कलुआ बाबू का प्लास्टर करावे अब, हाँ, अब हाथ गोड़ तोड़ के अब रहे, बियाह करे वही बिस्तर पे, हाँ। अरे कल्लू के अम्मा, बहुत निर्दयी हो तू। एक तो छते पर से लवंडा कूद गए, उल्टा मारत हो, ऐसा ना करो, ऐसा ना करो कल्लू के अम्मा। और का करी जीजी, एकर बियाह यही बचपन में करवाई दी। एका तो संभारी नाई पावत ही, एकरे मेहरारू के संभारी। अबहिन कई साल के हुए, अबहिन दहिजरू पुत कमाए जनती ना, हक के घर धोइया ना। और चले हम इनका बियाह करावे, या इनका बियाह कराई दी। अब का होई कल्लू भाईवा, एक तो तहार बियाहवो नाई भई, दूसरे हथवो गोड़ टूटी गई, अब तो और बियाह तहार नाई होई, बताओ ले। बहुत बढ़िया भाई, बहुत है, मरमरी छाए रहा। ससुरी नाई जानत रही, हाँ, कि ये, मने इतना नीचे से गिरब तो मरब नाई, हथवे गोड़ टूटी। हाँ, एक नाते हम कहेन गिरे, ठीक है, हाथ गोड़ टूटे, अब पता चली अब। हाँ, चल बिस्तर पे लेट, लेट के चल अब बिस्तर पे लैट्रिन बाथरूम कर, अब तोर बियाह कुल निकरी गई। हाँ। अरे भाई बहिन, देखो का होई गए हमरे साथे, हाँ, हमार दुर्दशा होई गए, हाँ, हमार दुर्दशा होई गए, ना हमार बिहवे बे, ना गौने बे, हमार गोड़ टूट गए, हमार देह टूट गए, एको हड्डी नाई बचा जौन टूटा नाई होई। अब सह नाई पाई थे, परनो हमार नाई निकरा। अरे दादा, अरे दादा, अरे बाबू, बहुत पीड़ा है, बहुत पीड़ा है। जा या भगवान, तू हमरे साथे काव कियो, हाँ? हमार परनो नाई तुहरो, हाँ? हमरे कौन ऐसन गलती होई के भगवान, हाँ? ना हमार तो बियाह होए दे तो, ना प्राण निकरे दे तो। अरे भाई बहन, का करी अब? बहुत दर्द है। अरे अम्मा, हड्डिया टूट गए लागत बा, उठाई लाई नाई पाइत बा, देहिया टूट गए। अरे, अरे बड़ी पीड़ा बा। अरे बड़की अम्मा बचाओ, बचाओ दादा, बचाओ बड़के दादा। पता नहीं कौन लागत है जरा, बहुत बड़ा घबराहट बाटे, अरे दादा। चलो हो झिनकुआ के बाबू, चलो कल्लुआ के खटिया सोआओ, चलो, चलो, चलो। एक तो बेचारा के चोट लग गई, एक तो एकर माई निर्दयी होई गई और मारी एका, चलो सोआओ खटिया। यही के नाते कल्लू बेटा, यही के नाते कही गए बाटे, बुरा काम का बुरा नतीजा। यहाँ बताओ, उमर समय होई जात तब बियाह करते हो, और ऐसन बियाह है कि जिद, अरे महतारी बाप खुदे सोचिहैं कि हमार बेटवा बिटिया बड़ा होई गई, हम बियाह शादी समय से कई दे। यहाँ महतारी बाप के फर्ज हो, लेकिन तू का के, हाँ बताओ, बियाहो नाई भए, हथवो गोड़ टूट गए हैं, यही नाते जानवर ना दिया चाहिए। बताओ, जनवो नाई गए, हथवो गोड़ टूट गया, बिस्तर पे वही लैट्रिन बाथरूम में कौनो तरीका हो? यही नाते बेटा बैठा हुआ तो सोच समझ गए होत, राय लाई गए होत, हाँ। जाओ कल्लू भाईवा, नाम डुबाई दियो बड़के दादा कई, हाँ? सब कहत है बड़के दादा के चेला हो, बताओ ले, इहे तुम्हें करम करे के रहा है, बताओ, यही नाते कुल करम नाई करे के चाही। देखियो भाई बहिन, भैया दीदी लोगन, अगर केहू के बेटवा बिटिया ई तरह के धमकी दई के बियाह करे, तो कह दियो कि कई लियो, जान दे दो, लेकिन बियाह नाई करब। हाँ, अब आज इनका बियाहे का भूत उतर गया, फिर बियाहे का भूत नाई आई। हाँ, तो भाई बहिन, अगर हमारा वीडियो अच्छा लगा हो, तो लाइक कमेंट जरूर करिए, सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिए। हमरे चैनल के नाम सोशल क्लब है, तो भाई बहिन सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिए। मानत है भाई बहिन, बहिनी दीदी लोगन है, कल्लू के साथे गलती होई गए। हाँ, बच्चा रहा, समझावे के रहा है, लेकिन बच्चन के हर जिद नाई पूरी करे के चाही। हर जिद पूरी करे के वजह हो, बचपन से इनके कुल जिद पूर हो चला गए। हैं, हमरहू लोग पूर किए, इनहू लोग, वही के नतीजा हो। बताओ, आज हाथ गोड़ टूट गए, के काम आई? यही नाते लड़कन के जिद कुल पूरी नाई करे के चाही। हाँ, अगर लड़के गलत राही जाए तो बैठ के समझावे के चाही। हाँ, तो भाई बहिन, वीडियो जस लगा होई कमेंट करके बताओ और शेयर जरूर किहो, सब्सक्राइब करे बिल्कुल ना भुलाओ। भाई बहिन, आप लोग के सपोर्ट के हमें जरूरत है, आप लोग सपोर्ट नहीं करिए तो हम आगे नहीं बढ़ब। तो भाई बहिन, हमें सपोर्ट करें और हमारा चैनल आगे से आगे बढ़ावें। भाई बहिन, हमारे वीडियो देखे के लिए धन्यवाद।